ए भैया। हाँ। भैया। बोल। राखी बनाई अतकी का देबा हम्मे? हमार कपार ले ली, कपार। भैया। बोल रे, का भैया भैया करे? अतकी राखी बनाई, तू हमें बतावा का देबा? सही सही बताया भैया आज तू। हमार मूड़ ले लूंगा। नाही, हमें ना चाहिए। भैया, तू ही से बात करती, तनी अरियन लखा। भैया, तू पिए हुए है का? माई बुलाई? नहीं, हम दारू नहीं पिए। पिए है भैया? है, हम दारू नहीं। ए भैया, तू पिया चाहे मत पिया, हमें राखी बनिए का देबा की? हाँ, बताई था। कुकुरे के पूछ। हमें उ न चाहे। सबकर भैया सबकी इतना बड़ा बड़ा गिफ्ट देंगे, इतना बड़ा बड़ा पैसा देंगे, तो हमें कुछ ना देता। हमरे पैसवा कहाँ रहे जौन तू गिफ्ट दे? जब तोर बियाह होइ जाई, तब तोके पैसा दे। दारू पिए भर के तोहरे पैसा रहा, हमें कुछ देवे भर तोहरे पैसा ना बा। तोरे बाप पैसे पिए थे क्या रे? हमरे बाप के पैसा पीबे करते हैं। हाँ, बतावा। हाँ, जो दिमाग जिन खराब कर जो आता है हमारा। ए भाई, ये बताई दे आज। और बताई दे भैया, का देबा? हाँ। अरे, हमरे आँखिया का गवा कैसा है, याद है बात है। तो ये बता के भैया, भैया तोर अँखिया लाल भय बा। हाँ? हाँ भैया, सही है भैया। है हमारा लाल। अरे सही है भैया, मेरी ताक। अरे ऐसे ना ताक भैया, हमरे ओरी अँखिया कर। अरे ये गर्दनवा सीधा करे रहो, सिर्फ अँखिया ऐसे नचाओ, ऐसे। अरे गर्दनवा ऐसे टाइट करे रहो, ऐसे, ऐसे। अँखिया नचाओ, हमरे ओरी देख, हमरे ओरी, हमरे ओरी। करियो पुतरिया हमरे ओरी लाओ। माइक बुलाई? ना। तब हमरे ओरी कर देखी। ए, लग होई दे कौनो कारण से, तो अन्य एकदम जीव खाई जात, भाग नहीं, भाग। अरे भैया, तोर अँखिया फूट गया, हमसे का मतलब, ते बताओ, हमें का देबे, अतकी राखी बनाई। हाँ, तो हमरे आगे को के कौनो ना हो तो फिर राखी बनाई जाए, हैं? हाँ, हमें चाहिए भैया। चल जो, हमार जब बियाह होई, तो हमार मेहरारू ले ली। इनकर मेहरारू हम लेबे। हाँ, राखी बनाई। बहुत। अरे, बड़ा 500 रुपये रखे है। रखे होइत हम, कपड़ा न लहिले होइत हमरे ना बाटे। दे दे, एक शीशी ले ले, पी ले, बहुत मन करा था, और पेट्रोल। माई बोलाई, माई के। बोला, अच्छा, ऐसे बोला, हमारे भाई से बात है। अरे, तोरी गर्लफ्रेंडवा के बुलावत है, अबहीं हमरी याद आए से तो बुलाई गए रहे। जब भी नहीं है सर, बाबा। अरे भैया, बता देता, हम चली जाई। चला नहीं है बाप। भैया आया, बताई दा। का रे भैया, भैया करे आई? राखी बनाई का दे। बताओ। हाँ? राखी बनाई का दे। राखी बनाई? राखी बनाई? भैया। का रे? का देबा? का देबा, बता। दे। तू का देबा हमें, तू? हाँ। पैसा। पैसा दे। पैसा नाय। बताइबा ना, बताइबा, हम जाई माई बोलाई लेके आई। अरे बाबा, हम क्यों डराए रे? माई, ए माई। अरे भाग, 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 यहाँ भाग, हम छोड़, भाग, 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 भाग। हाँ, भाग, भाग। हमने बता, का देबे? अरे, अरे। हमें ना कुछ अच्छा चाहिए। हाँ। दो भैंस तोके दे दे। अरे भाई, का करो? हाँ, ओकर गोबर पानी करी। नहीं। हाँ। ना भाई, ना ले। राम राम रे भाई। हाँ। अपन कुल ना। हाँ। जितन तोरे बियाह में कुल सामानवा आई, हाँ। वह हमें दे दी। हमार मेहरारू ले जो बात ले। मेहरारू? हाँ। सही से? हाँ, रही। सही से? हाँ, रही, हमार मेहरारू रही। चला। हाँ, जब बियाह होई, हमार मेहरारू ले ली। चल। हाँ। लेकिन का देबे रखिए हमें? अरे, रुके, क्या देबे चाहिए? भाई, भाई। पतिया पहले सुन। हाँ। 50 रुपया के राखी रही। हाँ। 1 किलो मिठाई रही। हाँ। ऊपर से हम जब तैयार हो, हाँ। तोका राखी बांधब। हाँ। तीन चार ठे खिच खिच सेल्फी खिंचाई। हाँ। ओकर पैसा तो हमें कुछ मिले के चाही। हाँ। मिली, देबे कि ना देबे? अरे भैया। हम तोका राखी ना बांधब कि जो भाग। अरे भाग, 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 भाग। छठी माई के लिए आई कहीं और का करब? हाँ, जो, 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 अपने बाप को दे दो। हाँ, अच्छा।